कहत हियो, अम्मा आवत ही। ये कोयली, अरे चलो धनवा बैठवावे। ये हो देखो, अरे अपने खेतवा में देखो, अरे पच पच। तो यह नौटंकी होई तो कहूँ सही गराई। अरे तो का करिया मन उबियाई गए आलुइया से। हे, हे, तू बौरान हौ हो, सबके मरद मिलके बिया काटत है मौज से बैठी बैठी, और तू लेवा करत हौ। बौरहा, यस ऐसन बौरहा मरद ना मिले। मने देवरा इतना होशियार है कि बड़के बप्पा, सुखे बप्पा, बुढ़ऊ, सबके साथे बैठ के बिया काटत है। और ये कनई में लोटत है वजी वजी। अरे तुहें बौरहा देखात हई, आधा हम लेवा करब, आधा सुखिया चाचा, आधा बड़के बप्पा, आधा चिरकहवा। भाग जो खेतवा में से, लेउआ कराई दियो, नाई तो बबैले भाग जइहें चौंक के। हाँ तो घड़ी देख लियो, घड़ी देखी कै घंटा, कै मिनट, सब जने लेवा कर सकता है, घंटा कै मिनट तुहू करो, एको मिनट बेसी नाई। बताओ, सबसे पहले इन्हीं के नंबर सभे लगाई दी, से कनई में मट मट पोंगड़ा पकड़ सरावत हैं। तुहें ढेर फिकिर परी रहत ही, इतना केहू के मेहरारू के नाई फिकिर परा रहत। काहे ना परे, उ मेहरारू कौन मेहरारू जौने का अपने मर्दे का फिकिर ना रहे? हमें तहार फिकिर रहत है, तुहें भले ना हमार फिकिर रहे। ए चुप रहो, कुछ कहो ना, वह अम्मा आवत ही। तो कहाँ हम कुछ कहता है, तुही तो कुल कहत हियो, अम्मा आवत ही। ये कोयली, अरे चलो धनवा बैठवावे खर। हे आय अम्मा, इतनी बौरही नाई है। एक तो हमरे मौगा मरद एक ठो बौरहा मिला है घर में, इतना इतना मर्दी मर्दा बाटा, सभे मौज से बिया काटत है, और ये बौरहू सन कहू सबसे पहले लेवा करे खेते में चला आए। वही मेर हमहू का ना बौरही जानो कि चल दी हम धान बैठवावे। अब की बड़कू बहू, मंगरू बहू, पंकज बहू, जौन है जूला टूला, इनके लोग खेते में हलिए तब्बे हमहू हलब, नाई नाई हलब चाहे जौन हुए। ओ, तो बड़कू बहू सहियर कहियर कहुआ ना बैठाए पावे धान वान तो? चलो, चलो, अपने छोटकी बहिनी के लइ लियो। हम एक दाई कह दिहन तो कह दिहन, मंगरू बहू जइहें खेते मा, पंकज बहू जइहें खेते मा, ओकरे बाद में बड़कू बहू जइहें खेते मा, तब कोइली मुइली जइहें, नाई नाई जइहें। अरे, यक्को मनई मजूर नाई असो मिलत हैं, केहू नाई मिलत हैं। जौन रहबो करे मिले वाले ते बम्बई पकड़ लिहे हैं। आजकल सभे बम्बई अम्बई कमावा चाहत है, मेहनत मजदूरी गाँव में नाई केहू करा चाहत। अब लपटियाई का अपने करे के परी असो। मने मनई मजूर हेरे कौन काम है, 40 परिवार हमरे घर ही मा है। चलो बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी रही हैं। और तनिक हम बैठावे में कमजोर पड़ जाइत है तो हमें बिया काटे के ड्यूटी में लगाई दिहे ही। हम और दखिनहा जेठानी और बुढ़ऊ, बूढ़ा, दतुला बहिनी, सुखिया भैया, झिनकुआ के बप्पा, चिरकाहे, नरदाहे, हमरे मर्दू, सभे मिलके जाइत है बिया काटब। अच्छा, और लेवा करे केउ नाई तैयार रही है, बौरहू लेवो करे, अब जाए बियावो काटे, देखो ही है। अरे घरी पहर वसरी पारी सभे लेवा करवाई बकिल तो अबही तो खेतवा में बैठ के बियावा काटे खाए। हम आपन ड्यूटी बजाइ लिहन लेवा कई का, अब जाइत है बिया काटे। वसरी पारी सभे यहीं लेवा करिहे, कोनो एक्के खेत है। और तू बड़कुआ बहू का हिचका दाजी ना करो, उ तो वैसे खुशी बा कि असो हमहू धान बैठा पाए, जब देखी कैसे धान बैठाए जात है। सहियर कहियर के मेहरारू औरतें बिटिये हौसला से कुल काम करत ही कि गाँव में कैसे सभे करत है। हाँ तो जाओ ठीक है, तब तो हमहू चलबे, हम तो और गाय गाय रमझल्ला बढ़िया बैठइबे। हाँ तो ऐसे कहो खुशी मन हगे गाय गाय धान वान बैठवाओ, ढेर कुल पैदावार हुए, 40-45 परिवार अपने घर में है, वैसे मनई मजूरे कवन काम है अपन कह डारो। तो जाओ, जाओ ना अम्मा, जाओ सब जनी का तैयार करो। हाँ, हाँ, हम चली था। ये बाबू नरदहवा बैला वहीं भिड़ाई दे, ओकरे बाद आओ तहूँ बियावा कटाओ। हाँ अम्मा, चल बाई था। देखियो हो, अरे जुगाड़ लगाई के पच पच दुलहिन खेते में उतरवाए दिहन हम। अब तो गाँव भरे का छाती फाटी। अरे जान परत है काउ लोढ़े के मिली गए तुहे तना खुश हो धान बैठावे खाए। अरे तू का जानो भला भाई, यह कुल तो नैहरवा करत रहन, यह कुल तो हम करा चाहिला, यह कुल में हमारा मन लागत है। हे जम्मई जनती सैया मोरे होइहैं खेतवई में, नाहरी लई कोयौती हम खेतवई में, अपने हाथ से खियौती हाँ खेतवई में। अच्छा जाओ वहीं बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, सभे जनी धान बैठावत यहाँ, वहीं जाओ बैठाओ, वहीं गाओ। जाइत हो भला भाई, आज बहुत खुश आई। हाँ जाओ वहीं खुश हो। ये हो देखो, अरे अपने खेतवा में देखो, अरे पच पच दुलहिन बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी के साथे उतरी ही असो धान बैठावे खेते में। हमरो वाली बा हो। अरे तोहरे वाली भर नाई बा, हमरो वाली बा। हमरे कोयली के देखो। वहमा जे मेहनती है, ते धान बैठावत है, और जितना घर का कामचोर है, वह सब का करत है, बिया काटत है। हाँ, हाँ, सुखे भैया, अभी कुल कहबे करबो। अरे जे बिया काटे में तेज है, तेका बिया काटे के ड्यूटी लगाई गा है, और जे बैठावे में तेज है, ते बैठावे गा है। हमहू तो खाली बिया काटे में तेज है, बैठावे में उतना तेज नाई है। और नीक है धान एक बिया काटे बैठी है, वहाँ वही तो दखिनहा से बाझिन जात झगड़वे करती वह हमसे। देखो घुघुट्टा कढ़ाए कढ़ाए धान बैठवावत ही, घुघुट्टा कढ़ाई है तो सैगर आई। जाई के एक मिली डांट उरिया, जा डांट के आओ कि मने घुघुट्टा कढ़ाई के धान बैठवाइबू तो सैगर आई, कोरम पूरा करती है, घुघुट काढ़ी काढ़ी, 10 रोज ही बैठौही में लाग जाई। के जात है जनावे कि घूंघट ना काढ़ो, यहीं से बैठे बैठे आपन मेहरारू ताड़त हैं सभै। हम जाइत है, हम जाके जनाइ दीत है कि घुघुट उघुट जो कढ़वैबू तो हाली सैगराई नाई और यहीं 10 रोज लाग जाई बैठौही मा, भले 40 परिवार हो तो का। अरे वो मोटकी का कलाकारी होई, घुघुट कढ़वाए बा उन्हन से। हाँ निरहू भैया, बैठवावत ही धान और लजवइहैं पतोहे। हाँ, हाँ, सही कहे सुखुआ। अरे एक ओर धान बैठवावत ही और एक ओर सोचत ही लजुआई ली। अरे कि तो लजुआई ही ले, कि तो धनवे बैठवाई है। जा रे चिरकहवा, कह दे घुघुट उठाई के और जल्दी जल्दी सभै बैठवा लें। देख गाँव में सबसे पहिले अपना बिया तैयार भय रहा, अपने ही खानदान में सबसे पहिले बैठत है। यार खेते बते कोर क्यों ना आई, घुघुट उठाई लें और झट झट बैठाई लें। हाँ, यही मारा तो जुगाड़ से हम एसो बिया जल्दी डरवाए दिहन है कि सबसे पहिले अपने लोग के खेते में बैठी जाए कि जोने जितना दुल्हिन बहुरिया घर कहीं कुल मिलके बैठवाए दिहे, हाली सोई जाई। नीक करे रे अम्मा, जुगाड़ लगाए लिहे रहे, काहे से कि बस पूरे गाँव के मनइन से सिवान भरा रहत और कहाँ अपन घुघुट उपरा उपरा सभै हाली से बैठाए लिहे और जब सबके बैठे लागी तो हमरे घर का दुल्हिन बहुरिया घरे होई लिहे। बड़े जुगाड़ से हमरे घर मा काम होत है। जुगाड़ जुगाड़ ना करे, यहाँ बैठे बैठे चिरकहवा। जा बड़की माई से कह दे कि घुघुट उपरवाई के और झट झट बैठवाई हैं। हाँ जा कहिया चिरकहवा, जा। जाइत है, जाइत है। जीजी, काव 16 दाई घुघुट कढ़वावत ही, 16 दाई उपरवावत ही इनके लोग से। अबहिन का देखन है, एक हाथ का घुघुट कढ़ाए खड़ियाए रह्यो। अरे ललका जीजी, वह बतिया हमहू जात रहन कहे दादा कि मने खन घुघुट कढ़वावत ही, खन उपरवावत ही, तो यह नौटंकी होई तो कहूँ सैगराई। अरे तो का करी रे ललकी दखिनहिया, मने अपने गौवा का ढेलाई आवत रहे यही ओरिया, तो हम कहन दादा हाली से काढ़ लियो तोहरे लोग, तब कढ़ाई दिया रहन एक हाथ का घूंघट। ओकरे बाद जब देखेन ढेलाई वहर घूम परे तो कुलिन से उपरवाई दिहन अभी नहीं है। मम्मी, मैं घूंघट में एकदम डिस्टर्ब हो रही थी, घूंघट मत निकलवाओ। हाँ, एक हाथ का घूंघट काढ़े रहन हमहू, नाहीं बैठा पावत रहन। कि तो लजवाई ले, कि तो धनवे बैठवाई ले। अरे तो भाई मौके मौके काढ़े के परी, सिवान हुआ क्यों ना क्यों तो गाँव का आइन परत है। चलो ठीक है, सब जनी बैठाई शुरू करो धान, और जब हम देखब केहू का कि केहू आवत है तो तोहरे लोग का बताई के घूंघट कढ़वाई देबे, और जब मनई डोली जाई तब उपरवाई देबे। और हे ललका दखिनहा, तोहरे दुई जनी का ड्यूटी है बिया ढोवे का। जाओ झट से जितना बिया वहू उखाड़ा था घर का मनई, मूड़े धै धै बोझ ले ले आओ पटको खेते में। चले रे दखिनहिया। चलो ललका जीजी, हमरे लोग का सबसे आसान काम मिल गए। वही नाते तो जल्दी से तैयार हो गए, चल भाग चल। हाँ, नहीं तो अब कह दिया तोहरे लोग धान बैठाओ हम ढोई। हाँ तो देर ना करो, चलो। हाँ, हाँ, चली था। ये बड़की माई है, हे बड़की माई। ई काव दादा चिरकहवा चिल्लात हो इतने दूरे से? काव रे? बड़की माई रे, घुघुटवा उनके लोग का ना कढ़ाव रे। आजी वाजी बाबा वाबा बोलत हैं कि तो घुघुटवे कढ़वा ले, कि तो धनवे बैठवा ले उनके लोग से। अरे हरमियाऊ नहीं का गाँव गरीब मनई आए परत तो ना कढ़ाई दी। जब डोली जात है तो उपरवाई दी खरिया, बताई दे बूढ़ा उढ़ा से। ठीक है। जीजी, अरे बूढ़ा हमसे दखिनहिया से कहा थी कि ई कवन जाल होत है, खन मा घूंघट कढ़ावत ही, खन मा उपरावत ही। हाँ, अरे कहा थी है दतुला अतुला बहिनी हमरे जेठानी वेठानी, सभै एक भाई जीजी जे जे बिया काटा था। सभै कहा थी ई मेर करिहे तो 10 रोज मनई बैठी होई, भले 40 परिवार हैं। बड़ी होशियार ही तो ये है आई का सभै देखा, एक आध मनई फाटी परा करत है गाँव के तो न कढ़वा दिया करी, चले देखा सभै। ये जीजी, अरे बूढ़ा कहा थी कि गाँव में सबसे पहिले बिया डराई दिए रहन कि गाँव का मनई ना आवे, उससे पहिले हमरे बैठ जा खेते में। हाँ जीजी, सही कहा थी दखिनहिया, कहा थी ऐसे घुघुट्टा कढ़वइहैं तो 10 रोज मनई बैठी होई। अरे चलो बूढ़ा, बड़ी बात ही आवत है, अभी काल के दुल्हिन कुल मिली हुई, हम घुघुट उपरवा धान बैठवाई कहो। या बड़की माई, अरे हमार वीडियो देखा वाले कैसे जान पइहैं कि कवन कोइली हुए, कवन मुइली हुए, कवन बड़कू बहू हुए, कवन मंगरू बहू हुए? तो और रे रघा रघा बोला थे, सभै जाना थे कि के कौन हुए। अभी न तलुक घुघुटवा उपराए रही तो सभै देखिन नाई है कि के हुए। अरे कह दियो बड़की माई कोइली दीदी का, हमरे लोग का आवाजिया से नाई सभै जान जइहैं। हाँ तब और का, आवाजिया से जनिहैं, बोलिया बोलबू तब जनिहैं। मम्मी, मैं घूंघट में डिस्टर्ब हो रही हूँ। चुप रहो रे, तो औरत नरक कइ दिहे, सो धान नाई बैठे बे, जाल करबे खाली। हे पिया मने उबियाई गया लुइया से, पिया मने उबियाई गया लुइया से, जाई के बाजरिया से कटहर ले आई दा, हे पियावा का छिलवाई दा ससुइया से, पिया मने उबियाई गया लुइया से। बड़ी मुरही बा बाऊ, एक से एक गाना जाने ली कि मने काव बतावे। ए बड़की माई, हमार वीडियो देखे वाले जानत हैं कि कोइली गावत ही? ओ तो मने काहे नाई जनिहैं दादा? बड़की माई, अब कोइली दीदी गाई, एक ठो हम गइब, हाँ। गाओ, गाओ, गावे के बाद अम्मा झट से घूघूट उपराई लियो, ओकरे बाद धान बैठावे लाग्यो। अभी गौवा के दुई मनई हउआ मशीन बनावत हो कोनवा पेड़वा तरा। बनाई ले मशीनिया, डोली जा तब बताई तोहरे लोग का, बस घूघूट ऊपर कई के, आ झम झम बैठाई के बूढ़ा उढ़ा देखाई दियो कि देखो बैठान कितना चघड़ाई। तोहली के गाओ रे, या कोइली बहिनिया मुइली, गाओ तब तक। अरे काटी धुआई के सासू मोरी रखी दीही, काटी धोई कै सासू मोरी रखी दी, हे पिसवाई द मसाला जेठनिया से पिया, मन उबियाई गया लुइया से। देख रे बड़की माई, अब्बे यनका घुघटवा नोचि कै यहीं उठा पटक दिया न कलैया मा। जेठनिया का गनवो मेहर काम अढ़वावा करैली। वैसे तो सोचबे करैनी कि कुल जेठनिया कइ दिए, गनवो गावैनी कुल जेठनिया के ऊपर कि जेठनिया कइ कइ मरे। देखत हो बड़की माई, गाना हो तो गायन, गनो ना गावे पावे इनके नाते। अब की हम गायब रे बड़की माई एक टोक। गाओ दादा गाओ, कंपटीशन होए लागल दोनों बहिन में। गाओ दादा एक टोक तू ही गाओ। अबहीं मरत हैं गौवा वाले कुल मशीनिया नाई बनाए भए। गाओ रे, तब तक का करबे, गइबे कर। हाँ तो सुनो बड़की माई, आज मोरे राजा मोरा मुड़वा दबाई दा। आय हाय हाय हाय। हे, आज मोरे राजा मोरा मुड़वा दबाई दा। पिया सब्जी बनवाई दा ननदिया से, पिया मन उबियाई ग अलुइया से। अरे 10-12 रोटी कटोरा में सब्जी, हे, 10-12 रोटी कटोरा में सब्जी। पिया भुखिया ना लगे बीमरिया में, पिया मन उबियाई गए अलुइया से, पिया मन उबियाई गए अलुइया से। देखियो बड़की माई, एक टोकवा जब यह गाई है कि आज मोरे राजा जी मुड़वा दबाई दा, ओकरे बाद फिर कही है कि सब्जी बनवाई दा ननदिया से, तो सोचे रहन दूसरका टोकवा हम गइबे कि 10-12 रोटी कटोरा मा सब्जी, 10-12 रोटी कटोरा मा सब्जी, हमार वाला टोकवा गाय दिही है। कोयली देवी होई, कोयली देवी, तुहे चाना सुनाई दिहन, उहे टोकवा अपना गाय दिहन। ए बहू, तोहरे दोनों बहिन हो हर जाओ मेड़ी किनारे जहाँ ललका दखिनहा है, और बड़कू बहू मंगरू बहू का बगले आवे जो हमरे, और ललकी दखिनहिया बीचे मा तोहरे खड़ी होई जाए रे, इनके दोनों बहिन अलगी के बिलगार हैं। आई तो दादा, यसो धान नाई बैठी, यहीं पटकी पटका होई। हाँ जीजी, सही बात है। गए रे गए, गए, कुल मिला मशीनिया धिर्रा के लइके गौवा के। चल उपरा घुघुट तन्हा, बैठा हाली हाली। अरे तो एका जान लियो जीजी, जितने देर तक यहाँ घूंघट कढ़ाई है, उतने बूढ़ा वहाँ सबसे चुगली करत होइहैं बिया काटत के कि देखो अबहिन तनुक कढ़वाई ही। अरे तो जितने देरिया नुकसनवा भय, उतने देरिया आओ तोहरो लोग लपटियाओ और झम झम बैठाई लियो। अब खिसिया गई हैं बूढ़ा उढ़ा कि हो देखो एक खेत तनिक गई कुल बैठाई दी। चलो हो ललका जीजी, बान्हो फाड़, कूद पड़ो। हाँ।